मौसी के ननद के लेके आए कि हमरे नैहर में बड़ा इज्जत हुआ, ये इज्जत है। इतना इज्जत होला भौजी? हाँ, तो यही लायक तू हइये हऊ। सही। यही लायक। हाथ गोड़ तो धोए ले है, फटाक से पहले तैयार होइ जाए। समझ कितवा हाँ आया बाटे। नैहरे जाए खुशी में ना, बतावा, हम खनवो ना बनाए। जाए दा, अब चल चला, भौजी हमार बनैले हुई है निक निक खाना, और हम ए भौजी, कहाँ जात हऊ हो? नैहरे जात बहिनी। हमके लिया चलबू? तू चलबू? हाँ। चला ता। चली ता? हाँ। सही चली तब ना? हाँ, पर चला। भौजी, हमरे कपड़ा ना हो, ये कपड़ा रहल गंदा होई है। अरे तो का भयल, कपड़ा से कौन दिक्कत बाटे? ऐसे चली? हाँ, ऐसे ही चला। तब कल तैयार हो जैसे चल चली। हाँ, तैयार हो जाओ, बढ़िया से एकदम तैयार होइके। हाँ। चला, घुमा दे तोके अपने नैहरे। तनी हमहू देख ले तोरे नैहर नजारा कैसन हो। अरे हमार नैहर? हाँ। हमार नैहर तो ऐसा ना, हमार भौजाई नंबर एक के है। अच्छा? तब का? तब तो हमें लगत भौजी तहार नैहर जन्नत हो। हाँ, भौजाई हमार ने अब एक फोन कर दे ने, हाँ। मुर्गा उर्गा बना के एकदम बाकायदे धर देंगे। बाकी भौजी बढ़िया से खाना उना बनवाऊ हो, मुर्गा बनाऊ एकदम चाप के। हाँ, रुका, हाँ। अच्छा फोन करत ला ना। हाँ, करा। हाँ। लगावा फोन। घंटी जात हो। हाँ, हाँ, देखा। हेलो। हेलो। हाँ रंजू। हाँ भाभी, पा लगी। खुश रहा, और हो? और एकदम ठीक बाटे। कहाँ से फोन कइ देले? का बोल जाला बहिनी, ये बर्तन माजत ही, कैसन का भयल, कैसन फोन कबे सवेरो बतियाए रहू ने? हाँ भाभी, बतियात रहली है, कहत हिला ना हम आवत हिला। अबहिन एको महीना हफ्तो ना भइल, फिर आवत हू बहिनी? हाँ। अच्छा बताओ फरमाइश। कहत हिला ना भौजी। हाँ। हम देखा खाना ना बनैले ना हेला, आ तनी मुर्गा उर्गा मंगाए के बनाए रहा, हमार नंदियो आवत हियो। ननद आवत हिन तोहार? हाँ। एक ठे काम कर तू, का? दू चार जने अगले बगले के रस्ता में मिल जाता, लेहले अउतू ने, ठीक कर तू, रसनवा बहुत ज्यादा हो गल, खपत ना है बिटिया। सही में? कौनो बात ना बाटे, हम अपने नंदिया के ले आती ना, उहा खाए के एकदम खत्म कर दे। बहुत तेज खाइला। बहुत तेज खा ले खाना। अच्छा ठीक है, तोहरे ननद ना रहनी है? पड़ोसी है। ई ला बहिनी, पड़ोसी पड़ोसी सबके लेके आवत। अच्छा ठीक है बहिनी, तब आवत अम्मा से कह देत है। हाँ ठीक है, हुआ हम आवत हिला ना। आवे लगे ने, का? तनकी बसीरपुर चौराहा पर से तनी 4.5 किलो लड्डू ले ले आया। 4.5 किलो भौजी? अरे, वह 4 पौआ ले ले आया, तू 1 किलो ना लिया, तो चार। आय हो माई, हमें लगा त पूरा गाँव खिएबू का? का भल भौजी, कुछ कहा थिन का? नहीं हो, कहा थिन 4 किलो लड्डू ले आया। तनी स्पीकर पे कह देते फोनवा। रुका, अच्छा। कहाँ है तोहार ननद? ए, आइन बतियावा हो। पाँव लगी भौजी। खुश रहा बहिनी, और बिट्टी ठीक हऊ? हाँ, ठीक है, हम सोचे तनी आज तोरे घरे हम चली आई घूमे। आवा बहिनी, आवा, इनके साथे इहे आयल तू जिंदगी भर याद करबू ने। चला ठीक भौजी, आवत ही। आया बहिनी ने, चलत ही बड़का मुर्गा बॉयलरवा, मुर्गा चट्ठे काट देबे और बासमती चावल बनाए देबे और तंदूरी रोटी। ठीक है, बना दे भौजी, हम बहुत तेज खाइला। हाँ बहिनी, एक काम करे, हाँ। देखा तोहार बाऊ माई होइंगे, ननौक ले ले आया तू। ना, टेंशन मत ला, माई गइलियो, मम्मा बीमार हन, देखे गइलियो। अरे भौजी, कैसन त बाऊ माई सब अरे, अरे बिट्टी, ए मल्ले कहा थी ने, ई मतलब अड़ोसी पड़ोसी देख के जरा कि रंजनवा आई ले चार जने के लिए आए के। हाँ, रड़ऊ कंचो। तब ठीक हउआ। हाँ, चला ठीक है, रखी, हम जात ही तनी काम कर ली, गोबर उठा ली। हाँ, ठीक हउआ। ठीक। जा उठा ला हाली से, हम आवत हिला। चला ठीक। हे, देखा, फोनवा काट दे। हाँ, काट दे। का, अच्छा लगत है ना? हाँ, बहुत मस्त लगत, हीरोइन लगत हूँ। हीरोइन लगत है? हाँ। अरे, तो हम अब तो एक महीना भयल लाल गयल लाली है ना, तो हमार भौजी देहे रहे नहीं है। अच्छा। हाँ। मस्त लगत हो। अब पहिर के चलब ना, तब कहिए, देखा, पहिर के आई है। चला, ठीक है। ऐसन करा ना, तू ऐसे चला, आला, आई बेगिया ले ला, हम हाँ, चला, चला। चल बहिनी, चल, चल। तो घरे चल। ए, नहु चलिए का? नहीं, अपने घरे चल जाइए। आज छोड़ दे, हाँ। हाँ, चला, हाँ। छोड़ दे। चला। हाँ, हाँ, चला। कैसे बतियावत है दुल्हनिया? अम्मा बैठा। का? कैसे बतियावत रही, केकर फोन आला? तोहार धिया आवत हिन, तोहार बिटिया आवत हिन, रंजन। हे भगवान, महीना में चार बार उ अउतै बार बन्ने, ओसे हमार जीव नकुआए गला दुल्हन। ए अम्मा, कहानी है कि 4 किलो मुर्गा कटवाए दिया और एक ठे पता नहीं कवन ननद हिन, सकसोदर हिन कि ना है न, उनके लिए आए के आवत हिन, लेग पीस खाए भी नहीं है। ऐसा ना दुल्हन ने हाँ। कि ऐसा ने आज कौनो चीज बनाए के उन्हें खिया देती ने। हाँ। छौछियाते भगती यहाँ से उनका नैहर कैसो छूट जात। का भयल अम्मा, उनसे नकुआए गइल? बन्ने जीव नकुआए गइल बहिनी। का हम बताई, अगली बार आई रहल अपने सास के मार के आई रहल। मल्ले रहनी है? तब का? अगली बार तब तू हमसे कैसे झूठ बोले रहलू? बिटिया है दुलहिन, हम तोहसे अपने दिल का बात बतावत है, ऐसन कुछ करतू ना कि ओकर नैहर छूट जात तो बहुत बढ़िया है। अपने त अपने अम्मा, तबो हम उनके इतना काली है। एक काम कर तू, ऐड़वा पैड़वा चार जने मिल जाए, अगर आवत की ओनहू बटोर ले तू मुर्गवा खाए बिना, तबो ना समझानी कि हमार भौजैया का कहते। ए अम्मा, ओकरे बाद का भला उनके नैहरे गल रहलू लोगन, का ससुरे गल रहलू, का भला हुए? अरे पंचायत लेके गल है दुलहिन। उनका सास का कहनी है? उनका सास कहिन कि रहे लायक तोहार बिटिया ना बा, बहुत माने के नाक कटा देती है। हमरे बेटवा के नसीब फूट गइल है, बतावा ई बिटिया हो। अदमिया ठीक है ने? अरे दामाद तो हमार बहुत बढ़िया है दुलहिन। जोरत ना हुई? ना, एकदम हमरे बिटिया में कमी है, सारी कमी हमरे बिटिया में है। हम कहली उनसे कि एक काम करा, 4 किलो लड्डू ले ले आया। कहथिन, "काहे हमका ले ले आया, खर्चवा न करबू?" तो हम कहे, "तोसे बता दी अम्मा कि आवत हिन मुर्गा उर्गा बनवा दे।" हम कहली, "5-6 किलो बनवा देती, दिन रात खा लेती सुन के।" हाँ, तो दुलहिन, बस तुहे हम बतावत है ना कि ऐसन कुछ कला करा कि उनकर नैहर छूट जाए बस। चला ठीक है, अगर अम्मा तू कहत हू ने, जब तू पतोही खुदे कहत हू ऐसन को, हम ऐसन कह देम ने कि अब के गयल, जैसे ना कह जाने अब के गयल बरती हवा, इबा कहिया अब के गयल, उ कबो झकहू नहीं है। बस, बस, ठीक है? बस। टेंशन मतलब, अम्मा एक काम कर तू, अबन कुछ बनल ना, तनी गोहरिया जा तू घमवा डाल दे तू, उनके आवे दे, ठीक है? आज इन तू गोहरा दे। ठीक है दुलहिन, तू संभाल लिया, हम जात हई। ठीक है। गोहरी ओहरी फैला देत हई। इतनी बल्लोझिन बतावा, अगली बार आले हम कहे रंजू का भल, त कहे कि कुछ नहीं, हमार कमर पिरात रहा, हम गिर गए सड़क के, मतलब नैहर अपने सास के मार के आला नहीं, बताओ अपने ससुरे के ना होती, हमें होइहन। चला, पहिले बड़ा नखरा देखा, बूढ़ो के परल ने, तब समझ में आयल भीजल, जब इनके ऊपर परल ने, तब समझ में आयल कि हाँ, दर्द कैसन होला। आवत हिन ने, उनके लेग पीस मुर्गा चाहिए ने, उनके आज हम बड़का बड़का लेग पीस खिया देब, आ जेके लेके आवत हिन ने, वहू के समझ में आ जाए कि हाँ, एकरे नैहर वाला बड़ा सेवा सत्कार कइने। एक काम करी, हम जाके जल्दी जल्दी पहले बटोर ली, घरे के साफ सफाई जरूरी है। आवा, तू ये आयल, पता नहीं जिंदगी में अइबू कि नहीं अइबू, भभाती ना गइलू ने, त कहलू का कि हाँ, का कहत रहा भौजैया, रोज रोज आदत पौले हैं। का हे बहिनी, कैसन तो हम मम्मी कहानी हो? उ ना भौजी, दीदी के लड़की रहल, मौसी कहत कहत मम्मी कहे लगी। अच्छा। हाँ। चला हाली हाली। ए भौजी, गरम गरम लेग पीसिया मिली ना? अरे हाँ, एकदम बड़का बड़का लेग पीस दिवाई तो, हाँ हो। चला तब ठीक है, चली तब? हाँ, चला। चला। रुका, जुतवा पहन ले। हाँ, पहन ला, पहन ला। बहुत खुश रहेला नैहरे जातला। अरे नैहरे जान खुशी मिलेला भौजी, चला। चला। चली बटोर ले, खे ननद आवत ही। बतावा अम्मा, काले रहन इतनी बल्लोज है, अगली बार आला ने, कहथिन हमार कमर पिरात, हम गिर गल हली। हे भगवान, हमार ते जे पैरे से जमीन खसक गइल कि बतावा, अपने सास के कहानी, हम अपने सास के कौशल्या मानीला, ऐसे करीला। हे बहिनी, अपने सास के मार के आल नी, अब के आल ने तोरे समझ में आई। कैसन दक्षिण ओर से बादर उठत है, बतावा भगवान, तहूँ अत्याचार कले दैया, गेहुओ नाश भयल, पुरुआ हवा कह देल बाटन, सूत गयल बाटे, अम्मा गइनी गोहरिया हटावत रह गइनी। हमार ननद हिने बहुत बलोजईपना कइले। हे बादर, एक काम करे जाए के। हे उठेला बादरा, हे उठेला बादरा, हमरे नैहरे के ओरी से उठेला बादरा। जाई के बरसिया बदरा ननदी के घरवा, जाई के बरसिया बदरा ननदी के घरवा। अरे जवने ननदिया करेले झगरा, हमरे नैहरे के ओरी से उठेला बदरा, हमरे नैहरे के। पा लगी भौजी। पा लगी भौजी। आ, खुश रह, खुश रह। अरे भौजी, ओ भौजी। आ, लेग पीस तैयार है, मुर्गवा 4 किलो मंगा देली। हाँ। हाँ, का भेल? अरे भौजी, ओ भौजी। अब कौनो दिक्कत बानी, तू ना भइल ना? नहीं, नहीं, एकदम दिक्कत ना भइल। ए भौजी, लेग पीस भी ना कहो। लेग पीस तैयार है? हाँ, तैयार है, माई, मिलबू जुलबू ना, डायरेक्ट खाए लगबू। और घरे सब ठीक ठाक है? घरे सब एकदम बहुत बढ़िया बाटे, भूख तोहार सास कैसे हैं बहिनी? मानन जालन उन्हें उनके? सास हमार इतनी निक के है ना। सेवा सत्कार करेलू? हाँ, एकदम, या देखा साड़ी दे है तोहरे बिना। हमरे बिना? हाँ। और बहिनी, तू, तोरे घरे सब ठीक है? ठीक है भौजी, सब ठीक है। और बतावा, तोहार गुलाब फोन उन कैले रहे? हाँ, कैले रहना। सुनले वाली बहिनी, तू बड़ा काम करेलू घरा। बहुत काम कैले, दिन रात खटत खटत ना हमारे एकदम फट जात है। का? हथवा गोड़वा पिराए लागत है। बहिनी, तोहार ने बड़ा गुण तोहार माई गावत रहनी, कहत हमार बहिनी सीता जैसन है, हमार बहिनी ने अपने सास के इतना करे नहीं कि तू का करबू आज। अम्मा उहे कहानी, आज 5 किलो मुर्गा बनाए दे, हमार बहिनी आवत है। हाँ। एक काम करा, दोनों लोगन। ए भौजी, लेग पीसिया लिया। हाँ, लेके आवत ही, पानी वानी पीबू, इतना जल्दी आ मत। हाँ, चलो। ए बिट्टी, एक काम कर तू, इनके लिया जा, तू परसवा रख तू, तब तक पानी वानी तैयारी करती। हाँ, चला, चला, घर में परसवा रख ले, तनी माई से मिल लेवल। हाँ, हाँ, ले, चला। पीसिया निकालत ही जा। ठीक, हाँ, चल। ठीक। निकाल भौजी। हाँ, हाँ। राँड़, तू लेग पीस खाबू? आज तुहें लेग पीस ना, औरू पीस खिया देब, घबरा जिन। आयल हूँ ना, जैसे हमरे सास के तू रोवले हो, बल्लोज भइलू ना, ये गइल तू अइबो ना कर। बिट्टी, हम पानी लेके आवत ही ने, अब पानी पी लिया ना, तो एक काम कर तू, हम तोहार माई गइल, गोहरी उठावे, जाके माई के मिल ले तू, रंजन। हाँ। जा माई से मिल ले मड़ैया माई। जा जाए भौजी। हाँ, जा, जा, समनिया रख दा। दे जर जाए। चली, उनके बिना लेग पीस तैयार कर दी, सबसे पहले पानी तैयार कर दी। गोहरी ओहरी सरिया ले ली, अब भैया लोग एक जने आइल बाटी। हे भगवान, ऐसन बिटिया तो जे लाख दुश्मन रहे, ओहू के न दे मालिक। बंद नहीं, इनसे हमार जीव भी आई गल बा। बिटिया है, आवत है, एक बारी हम उन्हें बतावत है, दुल्हनिया से कहे है। पालगी माई। खुश रहा बहिनी। पालगी माई। खुश रहा जा। अरे माई, ओ माई। चुप हो जा, चुप हो जा, ए बहिनी, चुप हो जा, मत रो, अब एक बारी अब तुहें हम यहीं रखब, तुहें नेवासा देवे कहले है, हाँ। भैया सपने, हाँ। कहो भौजी, तब ते हूँ लेबू, हूँ लेबू। हाँ हो। हाँ, की बारी कहे है, दुल्हनिया सपने के गुस्सा रंजनवा के लिख दी। सही में? हाँ। अरे माई, तब तो बहुत नीक बाटे। हम सोचते रहे कि ना, यही ले लेई त आधा ज्यादा ना, एकदम। हाँ, हाँ, तब तेहू बनवा देबू घर दुआर। हाँ। हम बहुत खुश हईला जानू। ठीक है, हाँ हो, बहुत खुश लौकते हो। ए माई, मुर्गवा। हाँ, 4 किलो बनवा के बैठल है। कैसन 4 किलो बनवाए? हम तो कल वाली 5 किलो बनवा बिदा ना। अरे, तो पहले 4 किलो खा पाओ, इतना खा जाबू? अरे, हे लिया लीला सब हम खाएम ने माई। तो केतना खा जाबू बहिनी? तबो खाए लेब। एके ना बस लमके चाहला। अच्छा, अच्छा। खाली लेग पीस ये लेब। हाँ, तो तोरे के नहीं इहो होई। तोरे ननद है ना? हाँ, हमार कहाँ, हमरे कहाँ ननद है ना, उ तो पड़ोसी के है। अच्छा। पर मानली न अपने तरह। अच्छा, अच्छा। मान जानो तो नहीं करे। उ देखता हम समझ गए रहिए कि हमार बिटिया इतनी बढ़िया है, तो ऐसे उहो होई। हाँ। हाँ। तब बतावा कैसे हाउ? ठीक है बाटी, हमार का लेहले बाटी, हमार पतोह इतनी लायकदार मिलल बा कि हमरे बारे में जिन पूछा, अपने बारे में पूछा, तू कैसे रहलू है? हम एकदम बहुत बढ़िया से रहली, हमार सास इतना बढ़िया से इसमें खाना पानी कुल देत रहनी है। और सब ठीक ठाक है ना बाई? हाँ माई, एकदम बहुत बढ़िया सब बाटे। तोहार बूढ़ा ठीक है? बूढ़ा हमार तो गए हैं अपने बिटिया के यहाँ ना। अच्छा। हाँ, अब एकदम खा ले रहे हैं होली में, बहुत ज्यादा खा ले रहे हैं, लगनी झरत, हम काली चल जाता अब अपनी बिटिया के यहाँ। भौजी। अरे तनी से रुकल रहा, अब है बनल है चुप रहा तू बहनी, हाल चाल लेवे दे तू बिटिया हमारे। अरे मम्मी, पागल हो का? वही बिना थमे ले का लाई? कबो ना खैले हो का ले? खैले हई हो। भौजी कहत रहे हमरे नैहरे चला, एक बार इज्जत देखा तब। हाँ, हम कहली कि हमरे नैहरे में बहुत इज्जत पानी होत है इतना, जब हम जाइला ना तब हमार भौजी बकरा बनवावनी, लेग पीस बनवावनी। हाँ। अच्छा, तो हाँ, तो दुल्हनिया के अपने कहे है आज कि आवत हिय बहिनी हमार, तवन कि ओकर बढ़िया से तनी इज्जत भाव कर दी है। हाँ माई, हाँ। हम बहुत तोके याद करेला हमार। हाँ बिटिया, हमहू तोहे बहुत याद करेला। हम जाबे न करे तबे सही रहता। हाँ। ऐसे भी त कहा थी एक बिस्सा दे देबी त हम अपन यही ले हाँ, हाँ, इतकी पारी हम कहे है दुल्हनिया से एक बिस्सा आया तो रंजनवा लिख दिया, यहीं रही अपन। हाँ, तब एक बिस्सा में त हम दो चार तल्ला घर बनवा देबे। ठीक। ना? ठीक है, ठीक। हाँ, आ तहूँ हमरे साथे रहता। अरे नाही बहिनी, हाथ जोड़ फैला, हम तोहरे साथे न रह, हमार पतोह खुदे लायकदार ही, हम अपने पतोह के साथे रहब की। का भौजी, का कहत ही हो? अरे वैसा हउए, मतलब हमार भौजिया नीक हउए ना। अच्छा। जानो, तोरे भौजी नियन ना है। चला ठीक है, कौनो बात ना, हमार ऐसा वैसा ना हो जाला ना। हमार दुल्हनिया बहुत नीक हिय बहिनी। अच्छा। तब का? ठीक है मम्मी, तब ते। इहो तो केहू पतोह है, हमारे बिटिया है त कासी। हम तो पतोह है ना, हमार सास तो इतनी नीक के है, इतनी नीक के है कि का बताई। उहा तनका तल बिचल होएगा लाल जवन आए रहा सब जने जान कि भैया लाला उहे बहुत बेइज्जत कर दिए रही ना। हम बहुत उदास रहे हैं कितना दिन, लेकिन हम कहे हाँ, हाँ, वो हम जानत हई, हमार बिटिया बहुत समझदार है। हाँ, तब हम कहली चला जाए तो कुल भुलाए जाए। हाँ। नैहर त नैहरे होला ना। हाँ, तब का बिटिया। हाँ, अपने नैहरे मने आवे जाए में ना संकोचाला। हाँ, हाँ। चाहे भौजी बड़ा खुशी से आइन है मम्मी। अच्छा। काथिन चलबू हमरे नैहरे? आइलू बहिनी इनके सथवा? हाँ। का लगैलू इनकर? ननद लगी थे। अच्छा, तो हमार बिटिया है उ। अरे, अरे, सुन माई, हऊ जहन ना रहा ना फरकू, फरकू रहना है ना, मतलब, हाँ। बुढ़ऊ। अच्छा। हाँ, उन्हीं के लड़किया है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, उन्हीं के है। हाँ। तो हम तैयार होत रहे हाली हाली, तो कहथिन, "भौजी कहाँ जात हऊ?" हम कहली, "जात हई नैहरे।" अच्छा। तो कहथिन, "ए भौजी, हमहू के लिया चलती, सुनले है तोरे नैहरा में बहुत इज्जत भाव होला।" हम कहली, "हाँ, इज्जत भाव तो बहुत होला।" अच्छा। तबे आए हम कहे, "चल तनी लेग पीस उग पीस खाए लइहे, तनी जइहे तो गउँवा में नाम करिहे ना।" अच्छा। हाँ। ए बहिनी, ला पानी पी ले तू पहिले। ए बहिनी, बिस्कुटवा जवन है ना, ना मिला चीनी रहा, अब मिठाइया काहे ना लेके अइलू है? आय हमरे भाई, ए भौजी, कुल दुकनिया बंद रहल ना हो। ए भौजी, बाकी खुलल त रहा। चुप रह, कौनो, हाँ, कौनो लगत है मर ओर गए रहन है। कहाँ भौजी? अच्छा। अच्छा, हाँ, हाँ, बंद रहा। मर गए रहन हाँ, ना? मर गए, मर गए। हला, हला। पी ले जब आए हला, पानी। पानी पी ले। ये कौन चीनी है हो? माइन की चीनी है, माइन की चीनी खा। हमने के यहाँ तो ऐसन चीनी ना मिलाला। ला मुँह में डाल के तन तन खा। करे भौजी, ई कवन कंटल वाला हा? अरे दऊ की नया कोटेदार देलन, खा, खा, खा। ई तो कैसन निमकहा, निमकहा लगत भौजी? ए बहिनी, एक दिन चाय बनावत रहली ना, चिनिया और नमका एकदम पलट गला, झरली, तब वो यही तनी मनी रह गई है। का हो भौजी? करे माई, ई बता तैं, हम मिठाई उठाई ना मंगवाए रही का? का दुल्हनिया? आ? बिस्कुट मंगा ले, चाहत ए अम्मा, जौन दुकनिया वाला रहने ने, उ रहने जौन फेंकू ने, हाँ। उ एक लड़की ले भाग गए, दुकनिया पूरा सीज होइ गइल, बंद होइ गइल है। बिटिया जवन दिया थी ना, तवन पीला, ले ए भौजी, ए। दुल्हनिया। जब एक काम करा, तू पीला, हम पनिया से पी लेथी। जब निमकहा लगत है। जब इनका लड्डू लिया में इनकर दुकान बंद होइ गइल है, कोनो मर गइल त ये सीज ना होइ गइल है, लेके भाग गइल। ना रहा बहिनी, तो पीला लोग। ए अम्मा, लेग पिसिया तैयार है, बेचारा भुखाल नहीं, सबेरे के लोग तू खैले रहलू खाना हो ना? हाँ, लीवा खिया हाँ, खैले रहली, पच गल। पच गल ने? हाँ, पच हम तो ना खाए रहे, हम खाने में ना बनाए रहे। तोहार नाम का है? हमार नाम काजल है। ए बहिनी काजल हो, अब आयल हूँ ना, ये खैले ना, तू बार बार हमरे किया नहीं बू। सही में भौजी? हाँ। हाँ, दुल्हन लियावा खिया दा तनी। ए अम्मा, एक काम कर तू, हम चलत ही तब ले निकारत ही, लोग लिया के तू ठीक कर तू ने। अच्छा, अच्छा। ए बहिनी काजल, का? तोरे में जैसे का निकारी, करेजा उरेजा मन ना, सिर्फ लेग पीस निकाल। लेग पीस खाबू ने? हाँ, ठीक। हाँ। अब तू का खाबू? हम कुल दे दू, करेजिए चली। अच्छा। हाँ, हाँ, अम्मा। हमारे बिटिया के पास से आ रहे। हाँ, से आ रहे। अहे बहिनी के दू पीस कम। ए अम्मा, सोचा थी ने, बिट्टी के ने, ये हमरे मना में आएला कि बिट्टी के ये मड़ैया, तू एक काम कर, तू इनके नामे लिख दिया, तू तो यहीं में बिट्टी रहा, रोज आना जाना है बहिनी, यहीं रहिए, ठीक रही ना दिखवा ने, तोरे बिना रही ना पाउती। हाँ माई, अब तोरे बिना हमार मन ना लगला। तब तो भौजी तू यहीं रह जाइबू, हमें के पहुँचाई? नहीं, हम पहुँचवा देते हैं ना। अच्छा, घबरा जिन, हमरे गाँव में बड़ा बेटाना हुआ, लेकिन कोनो के गाड़ी ना चलावे वाला, कुलहीन हुआ, एक सगड़ी चलावे ने, वही से पठवाए देबे। रहा दे भौजी, हम अपने भैया को बुला लेबो। अच्छा ठीक। अम्मा, एक काम करा, लेके चला इन लोगन के हम अवथी। चला, अच्छा। चल ले बहिनी। ए माई, चला। चला। ई चला लिया के। भौजी सगड़ी ओड़ी भेजवावत। मजाक करती ननद हऊ। अच्छा, मजाक करता भौजी, देखा तू लो धीरे धीरे, बहुत अच्छा लगत हौ। हाँ, चला। चला। धीरे धीरे देखले रहे आज। आज हाँ, के गए तू यादो करबू। हाँ। जा, जा, जा। अरे बहिनी। आजा तुहे हम खियाइब लेग पीस, ऐसन लेग पीस खइबू ना कि लाल होए के गइलू ना त कहलू का। आईनी है, नमक लेके आला, चीनिया ना के चली इनके एक मुट्ठा चीनी दे, करकरा के चबाए जे हमरे घर चाय वो ना पिए खउए। चली इन लोग लेग पिसिया निकाल दी, मुर्गवा टंगिया उंगिया। बैठा, हाथ धोए के आए गए हम, ठीक बा? बिटिया, चला हाथ धोए ला। हाथ तो धोए के आए गेली माई। हाँ। काजल, ए काजल। हाँ, आइए। आवा। बढ़िया से पलथरिया थरिया मार के बैठ जा, भूख बहुत तगड़ा लाग हो गया। तुमसे तो बहुत जीव न चुराएगा है बिटिया। ई का कहत माई? लेके आवा थी अम्मा। लेग पिसिया काट डाली बहिनी। डाल दा भौजी, दू चार ठे, पाँच ठे। अम्मा, अबन तू तो खाबू ना, हमरे साथे खाबू ने। हाँ, हो दुल्हन, हम तू एक साथे खा ली, पहले अनाने के लिए खियाई दा। चला ठीक है अम्मा, बतियावा अवथी लेके। तो बड़ा अच्छा देखा था। बहुत अच्छा हुआ हमरे नैहरन तो। अबे कहाँ तू, अबे तू आयल हऊ ने, अबे आगे आगे देखा और का का मिलत है खाए के। अच्छा, चला देखा। हाँ। याद रखा तू भौजी नैहरे गए। हाँ। ई का हमारी कैसन तेल के डिब्बा खाली हुए? फालतू है। खाली ना होई, जब 4 किलो बनी, खाली ना होई। अरे हे, देखा भौजी, पापड़ बढ़िया बनाई धइले बाटे। हाँ। ए बहिनी, अरे बहिनी, तोहू का यार, जा पहले पापड़ लड़का के रख ले ही। हाँ? खाई लिया बहिनी, देखत। ए, हाथ वो धोए बहिनी अम्मा। हाँ। सही से बैठ जा अम्मा, सही से बैठ, पलथनी मार के बैठ जा। ए बहिनी हो, लेग पिसिया ने थोड़ा टाइट है, लेकिन नोच के खाया लोग, हाँ? हाँ, नोच के खा लेबे, चली। काहे कि हम काली दतवा तार मजबूत है, तू बिट्टी खा लेबू ने? हाँ, हाँ, खा लेबू। चला, अच्छा, ठीक है, एक काम करा, ए लेग पीस ये हुए, ठीक है? लेग पीस ये, अकेला तू खा। ला बहिनी, आँख मुना लोगन, सरप्राइज लेग पीस या। आँख मुना हो। ई ला लेग पीस अपन अपन। ई का ला बहिनी। खा। ई का ह? करे भौजी। लेग पीस या मुर्गा के। ई लेग हउआ। अउ पीस या। ई पीस ह? ई कैसन हो? रोटी या मुर्गा टांग या, खा। ई मरचा हई त। करे भौजी, ई का त मजाक करत ही हमसे? आय? मजाक का करत हुए, लेग पीस ही खा तू, हाँ। करे माई, ई बताओ, तोहरी के यहाँ हम आए हैं, हम अपने ननद के लिए आए का आए, वो अपन सग ना, वो पड़ोसी के ननद के लेके आए कि हमरे नैहर में बड़ा इज्जत हुआ, ये इज्जत है। इतना इज्जत होला भौजी? हाँ, तो यही लायक तू हइये हऊ। सही। यही लायक तू हइये हऊ, हमार पतोह तबे कहत रहू का भौजी का भाई देखा आगे आगे। ए बहिनी, तू ना समझत हऊ, ये इतनी बल्लोज हिन ने कि कहो ई ने हफ्ता में चार बेरी पहुंचल रहेंगे अपने माई के यहाँ कुंजी छोड़ के, पैसा छोड़ ली है, रोदे पायल छोड़ के लेकर, गेहूं चोराई के ले गल लानी है। अरे तो हम अपने माई के ले जाती, तोहार थोड़ी ले जात ही। इनका कारनामा जाना, तू ज्यादा जिन बोला, समझलू? अपने इतना इज्जत है भौजी? हाँ, अपने बूढ़ा के मार के आला नी का कहा थीन कि उधर सरक के हम गिर गए, हमार तबियत बूढ़ा के मले अपने आदमी के ऊपर है, हमार बूढ़ा रोए के आली इनके दरवाजा, लू लेग पीस खाए, महीना में चार बेरी आवत तुहे लेग पीस खियाई। और इतना ज्यादा इज्जत होता, अरे बाप रे, ऐसन दुआरे जाए के ना चाही। रहा वही ना 2-4, 10 दिन औरू। अरे चुप रह तू, हम एको मिनट ना रुकब अब यहाँ। मड़ैया लिख देती, वहीं में रहा, रोज मुर्गा बकरा खाया। अरे तोहर मड़ई ना चाहिए हमें, तू अपन मड़ई लेके अपन रहा। खा ले, लेग पिसिया ला, हाला लेग पिसिया खाए ला। ऐसन घरे त हमार कुकुरा ना खात होई। ले तभी खा ला। हमरे घरे एक बन बजे समझ खइबू, हमरे सास करवाइबू, तोहार मतारी रहे। काहे ऐसन कैले रहलू? इतनी कंडाइन भौजाई इतना इज्जत होता भौजी, हम तो कभी देखे ना। बोले जिन कुछ। सही। हमार पतोह सही बा। तोर करता वैसे। तोहर माई कुल बतावनी, केतना तू गुण गाय के आयल, केतना बेइज्जत कइ के आयल हऊ। हमार नाक कटा देहलस बिटिया है। बिटिया है, जन्म देले नहीं, यही खातिर ये गला ने। अब हम त आए गए, बाकी केहू के और मत लिया करो, तोहर नकिया एकदम कट जाई। मुर्गा खाइयन, मुर्गा खाइयन। ऐसन त हमार सास ना रहिन, जैसन हमार माई होई गइल। देश के एकदम बेकार बाटे। माई अब इज्जत ले लेलू, आ त माई का करी? माई गलत ना कैले, तोरे चेहरा तनको सिका जे तोरे शरम लगे के चाही, हैं? कैसन शरम? शरम ना, भतारे के ऊपर हऊ, जब चाहे जो लुग्गा पहिरा लू, एक गठरी ले लू, रोज नैहरे, नैहरे, रोज नैहरे, नैहरे, ये रोज कहत रहा भौजी, हमार भौजी बहुत निक हईन, हमार माई बहुत निक हईन, सही में बहुत बढ़िया हईन हो तोहार माई। अरे हम तो कहते रहे कि हमार भौजाई और हमार माई बहुत निक बाटे, लेकिन भौजैया तो मइयो से ज्यादा कंडाइन निकल गइल एकदम। तोहार खातिरदारी करी बहिनी, लेकिन तुहे लेके आइनी बहुत सही समय पे। देख ले इनकर औकात के, इनकर इज्जत के तनी होला। सही बात भौजी, आज तोर औकात देख लेली हम, कितना ज्यादा बड़ी बड़ी हाँकत ही। मेरे को नहीं, ये मरचा भूर देबे, जानू, मरचा खिया तू। लगा, लगा, अरे, भौजी, लगा, ऐसे बता। लगा। ए भैया, लगा यहाँ से, ए, जा। चला चली। काहे भौजी? जा, मैंने जा, अरे, उठा, उठा, और देख ली तुम्हारी इज्जतिया। नहीं भाई, अब हमारी इज्जत मत देखो। अरे खेवलू खा, खा। लेग पीस खाए। सही बात भौजी, जितना तोहार इज्जत है, उतना केहू नैहरे में इज्जत ना होई। रहा बहिनी, अब मुर्गा, अब बकरा कटी रहा। नहीं भौजी, रहे दे तू। हाँ? कटवावे का अपन बकरा। अब तोहार बकरा तू खा, ठीक है? काहे ना खा, खाबू ले नहीं, हम ना खाई, अरे भौजी, एक बात हो, अब चलब ना हम सबसे बताए कि भौजी बहुत इज्जत है। हाँ भाई, एक काम करे ने। हाँ। कतो ने वो पीकर ले लिया ने, माई कोई की ना, उसे बता दिया, रंजना की इज्जत खूब बोले नहीं। पीकर का भौजी, हमार आवाज बहुत तेज है, हम बोलब ना कस के खुदे सब जुट नहीं बहिनी, कुछ मत कहा ने। नहीं भौजी, हम देख ले, तोहार इज्जत बहुत बढ़िया माई बाटी। अब ये नहीं आई, चला। वह चाहत हाँ, जो, जो। जाई त? भौजी, तोहार माई ऐसा नहीं ना हो। हट, बाप रे। माई मुछौसी, अब ना आई तोरे घरे। जो ऐसा बिटिया हमें ना चाहिए। चली भौजी तब। हाँ, चला बहिनी, जा, जा, खुश रहा। ठीक। बढ़िया कैलू दुलहिन। सही कैली अम्मा, लेकिन हमें बड़ा मया लग, तुहें बेइज्जत कैले। आला नहीं लेग पीस खाए, दूसरे के लिया के आला चार जने के लेग पीस बहुत खिया। बढ़िया कैलू दुलहिन कि उ यहाँ से चली गइल, उनके जैसन बिटिया त हम रस्ते पड़े चलत हेरी लेब। सहूर रही ने, तब वो ककिया सास के लड़की ने इज्जत मान सम्मान से, इन्होंने अपने अब्बा चार बात अगर बाप बोल के चली हमें ने, तब वो गलती रहा या ना रहा, दमादे गलती, तब अपने बिटिया के मनई दाब के वाल, तोहार बिटिया तनी बल्लो देन, तुहे बेइज्जत करनी, अरे ऐसे नहीं, छोड़ नहीं, देबे, दुलहिन, हाँ? बहुत बढ़िया कैलू। चला अम्मा, फिर कहियो आवे लायक नहीं है ना। अम्मा तो पहले उनके अवाइल अच्छे से आयल ही नहीं है, अम्मा ने फरमाइश देनी, जब होला तब फरमाइश देन, हाई भौजी बनौले रहा, ऊ भौजी बना, एको बार उनके समझ में आवाला कि हाँ भाईवा हमार एक कमवैया हो गए, बाप के तर तबीयत खराब रहल, उतना काम ना कर पौतन। अब इन घर दुआर सही से बनल ना, हमारा ई है, एक ये रूम है, ई कुल ना सोचे, रोज बिस्तरा उनका, रोज लुग्गा धोती तैयार रही, रोज अइहन। चला अम्मा, जा तू अपन काम कैला, हम हाँ दुलहिन, चला ठीक हो गया, चला संझा के लेकिन मुर्गा बनी, उनके नाराज है, लेकिन बनी। जाए। चला ठीक। जा अम्मा। लेग पीस छिनार खाए आला नहीं आला, लेग पीस इनके लेग पीस खियावे नहीं, बहुत तेज है इनकी लेग पीस खाए आली। अपने घरे कितना लेग पीसिया खैले रहनी है, लेग पीस खाए आला नहीं है, सोचनी कि बहुत तेज है यार। चला, एक काम करी, उ गइल, चली रोटी उठा के रख दी। आवत रहे बहिनी, लेग पीस 10 बेरी तू खाया। ना, नहीं तो राण आली लेग पीस।